काहे तू सैया गइल हरियाना, घोटले घोटात नैना हमरो से दाना, काहे छोड़ गइला तू घरवा बलाम जी, लाइन मारेला देवरवा बलाम जी, लाइन मारेला देवरवा बलाम जी। सासू से बतायन सैया मानै न बतिया, घरवा में छोड़ के गया बढ़ गई मुसीबतिया, काहे छोड़ गइला तू घरवा बलाम जी, लाइन मारेला देवरवा बलाम जी, लाइन मारेला देवरवा बलाम जी। जल्दी से गाड़ी धइके घरवा तू आइ जा, नाही त जान नाही बाची ए राजा, लाइन मारेला देवरवा बलाम जी, लाइन मारेला देवरवा बलाम जी। अरे बहिनी, अब्बे एक ठी बुढ़िया सुन ले हुअत, तो हमार एक्को करम बाकी ना लगावत। अब्बे हजार गारी बुढ़िया सुनावत। हे मोटको, तू का आवाज गाय डारती है भतार काटो? तू जानू हम सुनत नाय ना? अरे आइ के तोहरे पिछवे खड़ी अही। देखत यह बहिनी, जाहे के डर उहै भवा। आ जरि जाए हम जाने होइत बुढ़िया आइ जाए त गउबे न करित बहिनी। अब चार गारी फालतू के दे हमका ई बुढ़िया भतार काटी। का है अम्मा, कब आयो तू? मोटको भतार काटो, हम घरे नाय रहे, कैसे तू गुलछल्ला उड़ावती है, हाँ? मार गउनई बजनई कइ के, है आ तोका लाइन वाइन मारता है। देखत यह बहिनी, हम कहे न अब्बे बुढ़िया सुने हुए त चार गारी दे। अरे बहिनी, सुनत रहा केतना हमें गरियाए दिया थी बुढ़िया। वही के मुँह घुमाई के भतार काटो मस्त यहाँ। आ जरि जाए हम भुलाई गए जाए लागन, तो काम वाम बताई के तुमका जाई। अब काम कौनो बताई के नाय गए, तो मोटकनो इतना दिन होई गया तुमका आवत जात, कौनो वकील नाय के अपने मन से तू कौनो काम कर लिया। अब बोल दे, पकौड़ा ऐसे मुँह फुलाई नहीं, मोटकना, भतार काटा। हे बूढ़ा, चुप्पिन रहो, बताई देत ही तुमका। जब देखा तब मोटकी मोटकी भतार काटी करा करिहैं ये बूढ़ा। इतनी देर तुमका होई गए, इतना इतना काम केहेन ओका तुमका ना देखात होई। ओतनी दूर से गएन पानी भर भर लाए लाए धरेन, दुइ बाल्टी भर के धरे, दुइ टेप धरे, एका तुमका ना देखात होई। किंचित खड़ी होई गए, हमार खड़ा हुआ तुमका ना देख जाता है। 24 घंटा कमवे में लाग रही तो खुश रहा तू। अरे बुढ़िया ऐसन करा थी, जरी जाए। हे मोटकनो भतार काटो, हमका आँख देखाओ ना, बताई देत ही तुमका हम। हे बूढ़ा, कौने बारी तुमका आँख देखावत ही, बताओ तू ना। कुछ न बोली तो उहो ए बुढ़िया के नाय बर्दाश्त है। हँसी बोली उहो ए बुढ़िया नाय देख पावत, मुँह लटकाई उहो नाय देख माँगत। बताओ हम कवन जतन करी बूढ़ा, कैसे रही? जैसे बताओ वैसे रही। अब बताए के जावा करा जहाँ जावा करा। सही बहिनी हम कहत है, ये बुढ़िया से कौनो वारी हमें कल नाय नहीं जान लिया। जस बुढ़िया बहिनी केहू न पावे, भगवान केहू को न दिए। जेका दिए बहिनी नीक नूक बुढ़िया दिए, जौन पतोहू के बिटिया के ना अपने माने। हे मोटकी, किंचक चुप का होई गे, तोहार जबान ज्यादा बढ़ जाती है मोटकनो। और घर के सब कमवा परा बाटे, तुमका ना देखाता है कैली। जौन मजा बूढ़ा से लड़ाई बाटे, कमवा करम थोड़ो बाय। जब से आयु बुढ़िया, तब से बरबर बरबर कइ के हमार दिमाग मारू चाट लिहो। अब हमरे दिमाग में कामे नाय करता है कि हम काव करी, काव ना करी घर के काम। अब घर के काम करा तू। काव कहे रे मोटकी, काव कहे? हे बूढ़ा, सही है सुनी जौन कहन। अब घर के काम में हमार दिमाग उमाग लागे ना, जब से आयु दिमाग चाट लिहो। घर के काम तू करा, हम जात ही खेते में, जाई देखी खेतवा में, केहू सब्जिया उब्जिया नहीं तूर ले जाए, गोरुए खाए लिए आए के। अब खेते जात ही, वहीं थोड़ी देर रहब हम, जब हमार दिमाग फ्रेश होए तो हम आउ लौट के। अब चला घर के काम करा, काहे हमार दिमाग चाटी हो बूढ़ा। का रे मोटकी, तोहरे कहे शर्म नाय लागत, हम बूढ़ पुरनिया होई के चली घर के काम करी? हे बूढ़ा, देखा तुमका बरबराए के पहले सोच ले कहा, जब से आयु बरबराती है वही के सुनिहा दिया, करनी करत न डरे, नरक जात पछताए। जात ही हम खेते, चाहे करा घर का, चाहे ना करा। देखियो बहिनी हरो, सीधी अंगुरी घीव न निकरे, टेढ़ कइ दे थोर के अंगुरिया। हे बहिनी हरो, अब बुढ़िया घर का काम करे तो पता चले वका। दोबारा हमका बरबराए बहिनी, तो बहुत कुछ सोच ले तब बरबराए। यस ना हुए हमका कमवा करे के पड़ जाए, मोटकी के बरबराए दी तो। अब देख लियो बहिनी, हमका बरबराए ना बुढ़िया। देखतिया बहिनी, हमरे खेतवा आए, हमरे खेतवा में इतनी इतनी बड़ी चरी होई गए, भैंसियन का खवावे का गजब हरियर हरियर ये है। अरे बड़की जीजी, हाँ तू खेतवा आई है तो है बूढ़ा कहाँ गई? अरे दखिना हो बहिनी, आज हमार बुढ़िया 1 घंटा के ताई कहूँ गई रही ही बहिनी, हम गावत रहे ना आई गए, हमका बरबरान, तो हम कहे ना घर के काम अब हम करब ना, बूढ़ा करा तू, हम जात ही खेते, आज बूढ़ा का मजा चले, घर के काम करे के परे तो। आई हो दादा, अरे बड़की जीजी, यही बहाना तू तो आज घर के कमवा छुट्टी पाई गयो। हे मोरी मैया, ई का सुनत ही ललका बहिनी हम? अरे दखिना हो बहिनी, ठीक है सुनती है, आज बड़की जिज्जी अपने बूढ़ा घर के काम में फंसाए दे हैं, अपने चली आई खेते। अरे बड़की जिज्जी, बतिया सही है, ललका बहिनी का आए कहती हैं? अरे दखिना हो बहिनी, सही है यार बतिया, आज बूढ़ा के पता चले, मोटका के बरबराई है ना वही दोबारा। अरे बड़की जिज्जी, बूढ़ पुरनिया मनई फालतू में फंसाए देहु कामे में। देखती है ललका बहिनी, ई दखिनाही। जैसे अपनो बूढ़ा क चार लात खात, वैसे हमहू क सोचत है, एहू खाए चार लात। दखिनहा बहिनी, हम तोहरी नाय नाय ना कि बूढ़ा क चार लात खाबे, ठीक है? अब फालतू क बूढ़ा बड़बड़इहैं, तो ऐसे उनका भोगे के पड़े, या तो हमें बड़बड़इहैं ना। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी सहिए कहती हैं, फालतू केहू के बोले के नाय चाही बिना गलती के। अरे बड़की जिज्जी, जाहे के ताय आएन, ओका तो भुलाइन गएन, तुमसे पुछाइन में जुट गएन। आज बड़की जिज्जी तू काहे आई है खेतवा में? देखत यह बहिनी हरो, खेतवा में कल नायन इनसे ललकी दखिनाही से। अब्बे बहिनी ये कुछ मंगबे करिहैं हमरे खेतवा से, हमें पता है। अरे का भाई ललकऊ, तू भुलाई गए हमारे दुख दर्द पूछे मा। अरे बड़की जिज्जी, तोहरे खेतवा में कांकर फरी बाय बढ़िया हरियर हरियर। उहे कंकरिया दइ दे तू बड़की जिज्जी हमका एक ठी। ई बतावा ललका, कंकरिया तोहरो बूढ़ा बोए हैं, तोहरे खेतवा में फरी है, अपनन खेतवा से ना जा तू तूर लऊ तू, हमरन खेतवा का आई है मांगे, बड़की जिज्जी कंकरिया दइ दिया एक ठी। बिना मतलब के बड़की जिज्जी के नाहीं चिन्हतू तू। अरे बड़की जिज्जी, का बताई तुहसे? अरे बड़की जिज्जी, हमरे खेतवा में कंकरिये नाहीं फरी बा, कुल तीन चार कांकर फरी बा बस। अब बूढ़ा से अपने कहेन दुइ दिन कि जाई अम्मा एक ठो कंकरिया तूर लाई खाई ली, हमार बूढ़ा बड़की जिज्जी तुरई नाहीं दिही। अरे जिज्जी, हमार बूढ़ा कहिन ललकनो जाए ना कंकरिया तूरे, ओका हम अपने बिटिया के ताई रखाई, पाक जाए तो हमार बिटिया मांगे बा, ओका दिए का है, भेजावे का है पाक जाए तो। अरे ललकनो, तू सोचत यह अपने खेतवा के रखाए रही, अपने नंदी के घरे भेजाई, और हमरे खेतवा के लइजा तूर तूर खा। बड़की जिज्जी बड़ी बौरही है, तूर लइजा। इतनी बड़की जिज्जी बौरही ना, ठीक है? हे बड़की जिज्जी, तुमसे सोना चांदी हम ना मांगलेन, ठीक है? वो कंकरिये मांगेन है, हमरे खेतवा में चारे ठौर फरी बाय, नहीं तुमसे मंगबे न करी, अपन खेतवा के हम तूर लाई। ललकनो भतार काटा, तो का हथवा देखावत यहाँ? हमरे खेते कांकर ये मर्जी दिए, मर्जी न देवे। हे बड़की जिज्जी, कौनो बात होए तो हे ललकिन को गोहराबू, आओ ललकी, ललकी बिना कुछ नहीं होते तो है। एक ठो कांकर का मांग ला, वो कांकर तो है जीव जाता है दिए में। ललकनो फिर का गुस्सा दिया, चाहे दी चाहे ना दी, हमार चीज है, का लिए लाल पीर होती है हम। बतावा ले बहिनी, दूसरे को चीज पे लाल पीर होती है ललकनो। हे बड़की जिज्जी, अपन बूढ़ा न बनाए रहा सबके, ठीक है? वो तो है सहेली, हम न सहबे। ललका भतार काटो, तू हमरे बूढ़ा और हमरे बीच में काहे आई गयो? वो हमारे बूढ़ा हुए, हम उनके पतुआ हुए, हमरे दोनों जन के बीच में चाहे जौन हुए, जौन कही हम ही कही, तू की हुआ तू कहे वाली? ललका ना। अरे बहिनी हरे देखती यह, एक ठौरे कांकरी के ताए बड़की जिज्जी ना आई दिही, ललका बहिनी से लड़ी गई। अब बड़की जिज्जी बात का बढ़ावा ना, हम बताई दिया तही तुमका। अपन दिमाग घर से खराब कई के आई है, ये हमारे ऊपर तो गुस्सा उसारत यहाँ। अरे ललकनौ, जब तू आई हो तब तो हम खुश रहेन हैं, हमार दिमाग घरे खराब भरा, हियाँ आए ना खराब भरा है। और तू अब हमार दिमाग को खराब कर दिया, मैं बुढ़िया खराब कर दी, तू खराब करे जुटी यहाँ। ठीक है बड़की जीजी, तू अपन आकर काकर धरे रहता, काकर वाकर ना चाहिए हमें। अपन गुस्सा अपने लगे धरे रहा, हम केहू गुस्सा सहब ना, ठीक है? देबो न करे, गुस्सा देखावे। अरे ललका बहिनी, हम तो मजाक केहेन है हो, हम तो नदिया के मजाक केहेन, तू तो सही में लाल पियर होइ गयू। ललका बहिनी, तू ही लाल पियर होइ गयू, तो हम हम थोर के गुस्सा देखाए देन, हम कहेन ललका बहिनी के और गलवा थोर के गुस्सा में लाल लाल देखाए, मजा आवे देखे में। हे बड़की जीजी, ये हमारे साथे मजाक वजाक न करा करा भाई, जानत हूँ हमरे गुस्सा लाग जात के कुछ मांगित नाई देत तो। बतावा, हम दई दी थी, तू हमरे साथे ऐसे मजाक कर दू तो हमरे गुस्सा ना लागे? अरे ललका बहिनी, चुप रहते हो, चाहे एक ठे तूर लई जा बहिनी, चाहे चार ठोर तूर लई जा, ककरिया के मना नाई के हो। बस बहिनी, हमरे बुढ़िया से बतायू ना कि मोटकी हमका कांकर दे है, नहीं हो ताए बुढ़िया लड़ जाए हमसे। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन ना लिया, तोरे बूढ़ा से बतौबे उतौबे ना, ककरिया दई दिहू, हम खुश होई गएन। चार ठोर कहे है बड़की जिज्जी, लेकिन पाँच ठोर तूरब तो है ककरिया, एक जाने रहो। अरे बड़की जिज्जी, हम तो कुछ बोलबो न भयने हम। जो ललका बहिनी के चार ठोर दिए ते पाँच ठोर तूरी है, तो हमका दुइये ठोर दे दियो। अरे दखिनहा बहिनी, तू लई जाऊ, लई जाऊ दुई ठोर। तू ही दुइनो जनी तो हम आई थी, तोरा दुइनो जनी बिना हमार जियरे नहीं लागत। अरे बड़की जिज्जी, मोहाई तो हमहू, लेकिन गुस्सा लगवाए दिए थू। बतावा, मजाक है किहू, ऐसा लागत रहा सही के कहती है। अरे ललका बहिनी, का कहती है? अगर जनती नहीं तो है दुइनो जनी के हम साथ छोड़ब ना। छोड़ेंगे न हम तेरा साथ साथी, जन्म जन्म तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ साथी, जन्म जन्म तक, जन्म जन्म तक, मरते दम तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ साथी, मरते दम तक। जन्म जन्म तक, मरते दम तक, छोड़ेंगे न हम तेरा साथ साथी, मरते दम तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ। के चेहरा पर हँसी आई। बतावा, इनका छोड़ के हम केकर साथ करबे? अरे ललका दखिनहा, एका कबो भूल के ना सोचू कि बड़की जिज्जी दोस्ती के यहाँ साथ छोड़ देइहैं। ठीक है ना, कबो साथ न छोड़ब।